बताई तो कहीं कुछ बोली ना, तोका बांध के मारब, बांध के। एका बता दी। और वो अगर हम भाग गया, अब रस्ता से कतौ अगर इस तरह कह दे, तुम कहाँ से? जा फिर भैया, धनवा ढोवत हो, धो लिया। कहत हई ओलरे रहब्या? अरे राम, का करी? धान खेते में परा है, मनई के एकदम कटवाए लिहिन, ओकर ढोवउ के चाही कि नाही? त अकेले का करी, एक जने गए ना, आज पाँच रोज होइ गए बा। अरे तो उनका फोन ओन करा, नहीं जा देखा, तबीयत न खराब होइ गए होए। तबीयत ना है, उ मेहरारू जैसे इनका अंगुरी पे नचावती है, वैसे ये नाचत हाँ। इहो समझ लिया। तो फिर फोन करके पता करा, देखा काहे के ना आएन। करवा चौथ तो बीत गई, उनका अब आवे के रहन। फोन का करी? जा, चले जा, हम तो कहते हैं। उहे महू सोचत है कि जाई डायरेक्ट पहुँची, ए का करत हाँ हुआँ। उनका कौनो चिंता ही ना है ना घर के विषय में। ठीक मारा कहा थी ना, एक बेटवा कि तो अच्छे होत हैं, कि तो खराबे होत हैं, समझू? अब जौन ह तो ओन हइये यहाँ, अब चाहे नीक हो चाहे बेकार हो, रहिए वही। ओ रहन वैसे, वैसे मिल गया है एक ठी उहो। तो मिलबे कर, जो अपने वैसे बात तो मिलबे, उदवान के बिटिया जा, ओका कौन धोखा है? ले हम जात है फिर। हाँ, जा। ले तब हमारा कपड़ा। चला लेता तो जा देखा। हाँ, ठीक है। जाइए, आज तो बताई फिर इनका। सुन ले, झोला लेता ही। का हो झोरवा? अब कुछ लेने जावे जाता है तो? अब भाई रसगुल्ला लेके जाब, तू आया है बतावे। रसगुल्ला जिन लेके जा, लाई ले ले हकात की। कुछ ना ले जाब। गुस्सा हमरे लाग गया, समझियो कि नहीं? अरे गुस्सा लागे का, छूछे हाथ जाबे का? तू जा अपन काम कर भाई। हर दाएं जात रहत, लेके जात रहत कि छूछे जाबे आप? हाँ, ऐसे जाब। जा, जैसे मन कहता है वैसे करा। जा। गाड़ी लग गया, हाँ, हुआं बैठा, हाँ, हम जहाँ जाए खो साइकिल से जाए हो। आवा, चला जल्दी ढोइ लेवा जाए, चार बोझ जरूर है। कस हो? खुश रहो, खुश रहो भैया। और ठीक है हो? हाँ, ठीक है। तू रहा जा बस। का है? ई बतावा। हाँ। तोहका आज पाँच रोज होइ गया है। कमवा बहुत है। और घर का कमवा? होइ गया है काटेला। तोहरे अम्मी मनई का कटवा ली, अकेले खेते से आवे, खाना बनवे, हैं? तोहरे तनिक लाज शरम ना है ना? अरे आराम से बोला। आराम से का बोली, आराम से का बोली, हमका बतावा। अब दिखावा जी ही। बाबा, चला बैठा खटियो, जाई दुई बोझा लेते आई। एक काम करा, चला धोवा देना हो, जल्दी होइ जाए। अरे नहीं। चल बैठ, चल, चल। हूँ नाच माच से हम धोवे बोझ बताओ तो, हाँ? कहा दे? हाँ। तोरे बाबू यार ढेर गुस्सा ना का हमको लगता है। ओका टेंशन छोड़ा यार, उनका। तू बैठे, हम जाई पानी पी ले। हाँ, लेके आओ। एक चीज हमका तू ई बतावा। हाँ। तू सब शर्म लिहाज सब घोर के पी गया है का? अरे काहे के करे घरे में हम कूदा है? कूदा ना आन घरे में केहू के। तब? हमार कहे के मतलब तू आया है ससुरारी, एक दिन कहे करवा चौथी है, बुलाए यहाँ। हाँ? जौन कि इनका जाए चाहत रहा, लेकिन ना गई, तू आया, हम कहे चला ठीक है, कौनो बात ना, ना। सारा सर सामान खरीदे तो ओका 3000 रुपया दीन है, आ तू आया तो हियाँ आज पाँच रोज होइ गवा। धनवा कटा रहा, कहन ढोवाए दे, अब अकेले ही हम घर। मतलब हियाँ धान कटा है, ढोवाए तो ओका चिंता बा, और घरे काम बाकी बा, ओका चिंता ना है ना, ससुरारी के ज्यादा चिंता बा। मना करे तो सोचे बाबू, लेकिन हम कहे वहीं रिश्तेदारी खराब होइ गई, विश्वास टूट गए। तू जौन बोलत है ना कि दिमाग खराब होइ जात है। लेकिन हम कहे कराइन दी, नई नई रिश्तेदारी, अब एक डेढ़ साल है, खराब होइ गई, कौनो मतलब है नहीं। मतलब हियाँ के रिश्तेदारी खराब होइ जाए, ओका जोगवत है, और घर खराब होइ जाए, घर जहाँ तोका रहाई का है, जहाँ सब कुछ तोहार है, उ खराब होइ जाए, ओकर चिंता ना है। तो आपन काम आ, लेट लपेट होइन जे का, ओकर कहे वाला के होना है। तू अपनी बाबू, जैसे अपने घरे मान ला रिश्तेदार हैं, अपना खाए है ना खाए है, कौनो मतलब ना है। उनका ना खवौगे तब दिक्कत होए ना। मतलब अपने घरे काम हो, चाहे ससुर कबो जिन हो, लेकिन ससुरारी के रिश्तेदारी काम हो चाहिए। होए, होए, बस अब ज्यादा ना है, 2-3 दिन का और है बस। दो खेत ढो उठा है, दूजे खेत और है, तुरंत आ गया। हो सका तो नहीं उन्हें लिया आओ। अबहीं वो जइहें तोरे खियाँ काम करावे तू आया, उनका बहिन तो जाबे नहीं करते। जब से बियाह भवा कितना दिन रही यहाँ घरे? जाए दा बाबू, झगड़ा लड़ाई करे कौनो मतलब करे के ना है। अरे जब कहेन अपने सोनवा खोट आय त परखवैया कौन दोष आय, हम दूसरे कौन दोष देई? आई का बाहे यारे? अरे वो उठौते ना, ढोई ना। पानी पिया। और का हाल चाल है घरे? और सब ठीक है भैया, घरे बहुत परेशानी है। का भा? आखिर अम्मा इनका अकेली यहाँ। हाँ, हाँ, वो तो जानते हैं। हम कहा था खेते के काम पूरा बा, अबहीं जनते है जैसे तोहरे के भरदरान बा वैसे हमरो। अरे वो तो भाई कुल। काल 3 बीघा के धान जौन आटा सब मनई लगाए के 3-4 दिन में सब कटाई। हाँ। समझा? अरे आए खिया बैठा हाँ। अरे ठीक है, रिश्तेदार है ना, रह ले इधर, का दिक्कत है? अरे अब का तू कहबे भाग जा भाई, केहू न कहे भाग जा। हाँ, लेकिन इनका सोचे के चाहिए यार, तनी हम ही ना कहते है, लेकिन समय अपने घरे काम न रहा, ठीक है। नहीं हमका ई बतावा कि कई दाएं जब से बियाह भवा घूम घुमाए, जब देखा आई है जब तो 4 रोज, 3 रोज, 2 रोज ऐसी कम ना रहते। अरे बाबू, जब हियाँ सब मयाबा करत ही, करी का, मना कर दी ना रहा, रोके लागत हम तो रुके के परत। मतलब हम सबे काटे दौड़ी था। अरे। हैं? झगड़ा करे के मूड में आया का? झगड़ा करे के मूड ना है, मतलब तोहार का कहे के मतलब है? पानी झगड़ा पिया करे बाबा। नहीं हो, हम बोलबा ना करी, अपन बोला। गुस्सा थूक दे, गुस्सा थूक के पानी पिया। होत रहत है, अब का कर गया? चला, 2-3 दिन में आ जाब हम, ओकर बात ना है। तू आज चल ब्या, यो बताइ देत है। का चाहत हा, अकेले ढोवा सब? तो घर क कमो, फालतू जिन बोला, बस जितना कही उतने होई क्या? ना करब। हाँ, तोका बोले के जरूरत ही ना ना। यह पहिले मंगाई करत रहे, यह बादो कौनो हमार इज्जत कौनो वो है ना। तोहार इज्जत ना, तू हमका मारे यहाँ परेशान कर धर दे यहाँ। पहले गाँव को कुकरा, फिर रिश्तेदारी में आया है। कहाँ गए तोहरे आजी? हाँ, घर में बाटी बैठी हैं। बुलाए का? हाँ, उनको बुलाया। हम रुकब ना ज्यादा देर, बता देता हूँ, वो अकेलिन बाटी। अरे भाई, तुहूँ को रोके लगी हैं। फालतू जिन बोले, बस एक जान ले। हाँ। कहते नहीं बल्कि या, और कि आवते ना तोहरे बाबू, हम कहे समय ही उनका ना मिलत, का वहीं आवे, आवे, कहते रहे। तुहूँ को मजा आता ना, कहावत तो। का भैया? पलागी। बना रहा। आवा, बैठा। का हाल है? बैठा, बैठा। हाल ठीक है। हम ही कहत है कि आज इनका 4-5 रोज हो गया है। हाँ। करवा चौथ के एक दिन पहले आए हैं। घरे हमरे इतना काम है कि अबहीं हम वो अकेलिन का का करें, आखिर ये नहीं लगे सब बा हमरे। कमवा बा भैया, लड़के आए हैं, चला जइहें मनोज कराए अइहें, आ इहू काम रहा है नी, चला जइहें मनोज तोहरो कराए जइहें, उहू को होई, इहू को होई, दुनो जना को होई। गुस्सा जिन हुआ भैया, पानी पिया, दाना करा, आराम करा, जान गया, गुस्सा जिन हुआ। लड़के हैं ये वो जोड़िया समौरी है ना, अपन कर लेता हूँ, उसे चला जइहें, तोहरो कर देइहें। हाँ, ए, अब तोहसी का बताई, जान ला रिश्तेदारी याद घर है यार। ए घरे एक काम ना छूतेन, समझू? दिन भर तफरी कटिहे गाँव में, कतो ओहे लौंडा के साथे, कतो ओहे लड़किया के साथे। इन्हें कहा सब, ई सब कहा का जरूरत है? तो ये तो हाँ सहुरुआ बतावत है ना। अब बोला जिन, तू शांति रहा, बस दिमाग जिन खराब किया। आराम से बोला, आरी बगल घर है। तो तोहार करतबो सब जनिहे तो। ये सुनिए कहीं दमादवा लिहाड़ा यहाँ गाय। अरे तो बाटे लिहाड़ा, ओमे कौनो अबे तोका शंका है का? अरे कहे कम से कम आराम से बोला, मोहेश कहा तही। शांति रहा। हमार कहे के मतलब, ओ मनई कहे कि हमरे कटाई धान, और अकेल घरे आवे तो रोटी चले पोवे चूल्हा के आगे। नहीं, जइहें भैया, जइहें, गुस्सा जिन हुआ, आराम से बैठा हम जइहें। सुन ले, अब हम गुस्सा उस्सा वाली, हम देखा साफ साफ कहब कि अब विदाई कइ द्या, हम इनहू के लिया के जाब, दुलहिन जइहें अब साथे। जा तही कहत तैयार जा, हो। जा देखा, हाँ तैयार करो, हमरे बहुत काम है, ये जान ले। हाँ, जा, जा। का करी? का करी नाय, तू ज्यादा बोले लाग है। चला घरे तो बताई तो कहीं मैं कुछ नहीं बोले ना, तोका बांध के मारब, बांध के, एका बताए दी। बिट्टी, ए बिट्टी। हाँ दादी। तैयार हो बिटिया। कहाँ? अरे यहाँ जा घरे। ना दादी, हम जाब ना, हमार तबीयत खराब है। अच्छा। हाँ, वहाँ इतना काम रहत है, इतना खेत ओत बोले, इतन काटा बांधा, मालूम हम जाब ना। तब वो राती कहीं घरे काम करो, राती कहीं पिटवावे तो पड़बे करे भाई, आराम तू सब पीटत रही, तू तो बैठी रहबू, अच्छा ना लागत, हम जाब ना दादी। जा कह दे ना जात है, तबीयत खराब है। जा तो फिर कह दे। जा कह दे। अउबो न करब, हम भाग जाब रस्ता से कतौ, अगर इस तरह कहबे। पता तुम कहाँ पे? जा फिर भैया, धनवा ढोवत हो, धो ले। हाँ बाबा, चलते यार, ढो ले धनवा। हाँ, धो ले धान। भाई। अरे अकेल जाए चाहे चार जनी जाए, तोहची काहे बरे इतनी लागी है रे तोहका? अरे के उठाए, कैसे लाएंगे? उनके मर्जी, उनके काम आ, वही जाने, तू काहे बरे इतना परेशान हा? अकेले जात हैं। अरे तोहरे मया बहुत, बोले जिन तै, बस आवत नहीं, पूछ के आई हैं बस। तैयार हो का लखा तात नहीं हूँ हम का? अरे नहीं। का नहीं? कौन हो कुछ नहीं। ए भैया। बैठा। उ कहत गया हम जाबो अब ना। उनके यहाँ नीक ना लागत, बहुत टहल है। दिन भी घरे करी, रात की धान पिटावत ही, हमार तबीयत खराब बा, हम जाब ना। हियाँ ना नीक लागत कि हुआँ? उहीं ना नीक लागत। तो हमार कहे के मतलब है तो फिर हाँ, एक आध महीना रहे तो जाए। मतलब उहे काम। सबे इतनी टहल अब लेत है, दिनों की, रातियों की। अरे, चार दिन के काम है, उहे धनवा जौन ते कबो कबार पिटावत ही नाही, ना पिटौती, हम सबे पीट ली, कम से कम रोटिये तो बने के दइहे, न करिहे तो। अब जौन कहत गया है, उहे जान से जब करत बा, उ कहत बा, तू तो कहता कि कुछ ना, मेरे यहाँ सुख है, सुख बा। और का जब ना निक लागत, टहले न टहले लगा का दिन की, चूल्हा बासन, घरे के काम करी और रात भर धान पिटावत ही। हमरे हिम्मत ना ना, हमार तबीयत खराब बा, हम जाब ना। के आ कहा था रात भर धान पिटाई था? के आ कहा था? हमका बतावा। हाँ? जे करत हो, उ कहत है, का हम गए रहे देखे? तो जवन वो बताइ दिहे, उहे तू मान लेबू, एक फिर कथा बरे बियाहवा सदिया, हम कहत ही करत गया हा। तो का हम कहत है कि न जइहे, आराम हो जाए, एक आध महीना में लिया जाए। बस होए हमरे वाली, और चाहे जौन ते तोहार सब नाश हो जाए। तू तो गरजै लागा। गरजे वाली बात ही नहीं है भाई। धीरे वाली बात नहीं, समझदारी के बात नहीं, सिर्फ गरजत है। नहीं, जेकरे ऊपर परत है, जेकर छनछनात है, ओका पता लागत है। हम कहत हई, ले जाबे तकलीफ बा, वहीं दवाई करउबे, ओलरी रहे, तब तो कहबे कि इनका ओलरी यहाँ आई, इन्हों को बने के खियाई। तोहार त सब काम होत है भाई, यहू चला आया है, यहू धान कटावत हाँ, पिटावत हाँ, ढोवाए के ले आवत हाँ, हाँ? हमरे तो हुआँ हम दुई परानी परेशान ही ना। तो हमारा लड़के वो तो चला जइहें, तोहार करा जइहें, इतना न कहत कि हमारे हो, तोहार ना हो। मतलब हमार रवाई जाए, धान एकदम से बेकार हो जाए, पानी बूड़ा बरस दे, खराब हो जाए, उ मंजूर है, पहले आपन काट के हियाँ यहाँ धरावे धान, चल उठता है, हियाँ से जौन होए तो हम देखब, अगर रहाई के होए तो ठीक है चलें, और नहीं तो आपन फिर यहीं रखे रहू। नहीं तो मैं ना जइहें, जा जौन देखत हो देख लिहा। मतलब जबरदस्ती है। जबरदस्ती तू करता है। दुखे तकलीफ में कैसे विदा कर देई? मतलब दुखे तकलीफ में हम दवाई न लगवे? तू दवाई लेबे तो ससुर नैहर से अंतर परत है। मारी चारू कति शोर मचाए यहाँ, ऊका बिगड़ा है। बिगड़ी यहाँ देखत ना है। देख, तै बोले जिन, बताई देते ही तो। नीक बेकार। हमका खूब नीक बेकार जनाता है, तोहका नहीं जनाता है कुछ नीक बेकार, समझ गया? सब मनई दुखे सुखे नैहरन भागत ही, कौनो हमारी नहीं। हम कहत ही जब तो ओका सब चीज को सुख हो तो काहे के नीक न लागत, काहे के हमरे हियाँ रहत? उनका काम ना करे के है, उनका काम जिन कहा करे के, यह बात क्या है? तो तोहरे हियाँ के तो हमरे हियाँ ना के है, यहाँ धीरे धीरे सहत सहत मनई करत है। दुई तीन मनई खाना बनवे में इनका भारी पड़ता हो, तो का बताई हम? समझ गयो? हमरे हियाँ तो दू तीन मनई के खाना बनावत ना भारी है, तोहरे हियाँ कुछ ना करत। जौन मन का तकलीफ बा तो का करी? हाँ, तो तोहका का पता है ना, उनका महतारी बाप परदेस घूमे, हियाँ का कहा थी छोड़े यहाँ कि हियाँ काम करे, तो बियाह शादी ई सब ठीक ना है, नहीं काम बताए देते पहले न। के या कहत है कि गए हैं हमार काटल बीने, बोझ ढोवे। पहुड़ी तो वहाँ घरे में। ए, यहाँ बातें ना, यहाँ ये करत हाँ। तो पहुड़ी रही है। बैठ के खाब अच्छा नहीं लागत ना। हाँ, नहीं बैठ के तू खाबे अच्छा न लागे। कहत है वो आया तो हमहू कहत है कि हमरो चला जाए लड़किया, तोहरो करे। अरे जब हम कहत है कहत है, नहीं लागे, नहीं लागे। न जानी तो का नशा खाए पी के आए। नशा खाए पी के ना आए, हमार कहे मतलब आज जब हमार कमवा, तोहार कमवा पूरा हो जाए, ओकरे बाद आज हियाँ हमें 8 रोज लागे, हम 8 रोज खेते में धान परा रहा है हमार रवाए। 8 रोज न लागे, 3-4 रोज में हम पठाई देब। उहू का काम हो जाए तो उहू को पठाई देब। अरे उ हम खूब जानता ही सबके ई सब हुआ है। सब जानता चल रे उठ, चल। अरे झटका जिन, हाथ साथ उचर गए, चला और। उचर पुचर ना, चल, तू बताई, चल जल्दी। अरे, आ जाब 2 दिन में। नहीं, नहीं, यही लागे चल बे तू बस। ये रहा यहाँ पर। चला, चला हम जात ही। जब मन कहा तब विदा किहू, नहीं पहुँचा देंगे। जन का गज होता है, ले जाइए ना, जिन ले जाइए। ढेर के जिन हमका बोला। धमकी जिन देखा। हम धमकी हम ना देत ही। हमका धमकी जिन दे, इनके गज होता है, ले जाइए ना, गंधात ना, ना हमका। परी रही। एक बात यह बता देता ही, सुन लियो कान खोल के। कि अगर यही बात पे अबू ना, फिर आने क्यों ना आए, गर्ज होए पहुँचौबू। और का? हम पहुँचाउब ना। गर्ज वाली बात करती हैं आप वहीं। फिर? तब देखत तो वहाँ कहत यहाँ इनके गर्ज होए तो ये, एके मतलब है तोहार गर्ज या उनके गर्ज ना हो। चला दिखा दीजिए के का गर्ज है के का ना। और रे, सब आए तोहार गर्ज होए, हम तो प्रेम में कह देत रहे, चला रिश्तेदारी तो बन यह जाए। देख लिया ना प्रेम, तो बहुत झगड़ा करे एकदम। हाँ, तो यह या। तोहर बपो ना झगड़ा देखो, करता। देखिए, अब बपो पाई गई। 3 दिन रुक के काम का करा दिन, एकदम गिरा समझ ले हैं यहाँ। हाँ, तो वही के मारा तोहका बेटवा 20 दाँव समझाए है कि ससुरारी में जौन आटे ना, ज्यादा से ज्यादा दिना दुई चार, हाँ, माह पखवाड़ा, नहीं। बाबा उनका कहाँ गए न, पहुँचा देंगे कह दा कल, अब चलता ही घरे हम, ठिकाना नहीं। कहाँ गए तोहरे नतियऊ? बहुत हुआ सम्मान। हे भैया मनोज, भैंसी पानी पिया दी माई तनी। सुना है भैया। का भा, का बतिया का भा है? बात यह है, हम यह इतना कहत है, ये जात हैं और अपने दीदी का जब तोहार फुर्सत लागे तब पहुँचाए जाए, आने अब के वो आए ना, एका हम बताए देते हैं। क्या का बाबा? बतिया ना, अपनी दादी से पूछे, एक कौनी तरह से जब ओका तकलीफ बा, कहत हैं, विदा कर, विदा कर, ओका तकलीफ बा, हम कैसे विदा हमका खूब पता है नखराई कितना होत मेहररुअन का। समझो? सब चीज जाना था तो हे माई, जान नहीं। हे माई। धीमे नाच बात है, तो ये तो जब से आए तब से नाच बात के कौनो इज्जत ना तोरे के। चला यार। गलती मानता ही, जौन कुछ कहे हों। ये तो गरजत हैं जब से हाँ, आए। हम गरजत ही। ये आए हैं, कराए देता है, इनका कहत कि हाँ, तोहका अबे तोहार गर्ज हो, तो आया लिया जाए, समझा? हाँ, परेशान ना हुआ। पहुँचा दे। हाँ, हम पहुँचा दे। हाँ, पहुँचा दे, ठीक है, नहीं तो फिर जौन हुए फैसला देखा जाए। चला हो। जा। माई। चुप रह। Oh no! धमकी दे आए यहाँ, गंधात यहाँ। इतना ना बोले चाहिए माई, ना बात है। जब से आए तब से शोर मचाए यहाँ। वो लड़का वाले हैं, हम तुम लड़की लड़की वाले हैं तो का हम गोड़े तरे दबान यही का दहेज दे यही। चुप रह। आई हमरे पता नहीं का है। चला। बाबू। का बा? रुका, उनहु से पूछ ली एक दाएं। उनहु से जाने का बात यह है। हाँ, जा तू, तू एक दाएं पूछ के आवा। पूछ के आवा, आवा। ए, हाँ। चलबू कि ना? सोवत यहाँ हियाँ। कहाँ? हम कहूँ ना जा, हमार तबीयत खराब है। कहूँ ना चले, घरे चला, बहुत होइ गया हियाँ। हम ना जाब। हमार कौनो इज्जत ना रहा हियाँ। कौन इज्जत? हम ना जाब। हमार घर जी होए तो आऊ, हाँ? हम जाबो ना अबे, हमार तबीयत खराब है। हाँ, तो जाबू ना, तो लिया के आऊ, हम आऊ ना आना है उन्हें। जा। भूल जा कि हम आऊ, जात तो हइये है। जा, जेकर गर्ज हो। मारे तोहरे घरे वाले हमारे मूड़े पूरा खराब कर देना। जा, बड़ा मूड़ वाला। का भो? ना चली हूँ। चला यार। हे। हाँ। साइकिल लेके आओ, हम गाड़ी लेके चलते ही। सुखेन में रहा चाहत है। सुखेन में ना यार, आज 4-5 रोज से हम साइकिलिन से कुलावत जाता ही यार, हमार गोड़ पिराता है। लेके आवा, कितनी बेर वहीं आ जावे, जल्दी न उबे, तू यहाँ चला लेबे जल्दी यार। का भा का? बड़ी बातचीत हुई गई है। काहे का? अरे, उनके दादी यहाँ। हाँ। और कहत यहाँ कि हमार पेट पिरात है, हम जाबे न करब, हमार तबीयत खराब यह, कहत यहाँ तोरे किहाँ बहुत काम करे के पड़त है। हम कहे अब केहू आने ना आए। का हुआँ खटिया बैठी रहती का? उहे तो बतिये है ना, नैहरे में सब करिहैं, लेकिन ससुरे में जे कहा करे के ना, तो सबका जौन अरे रहा अब वहीं साल 2 साल। हाँ, तो हम तो कहे वह प्रतापो को लिया, उनका कहत यहाँ कि इनका गर्ज होए तो यहीं प्रतापो बिगड़ गए। कहे ने मतलब हमार इज्जत या मतलब 2-3 दिन हियाँ रह गए, तो एके मतलब आ कि हमका सोचत यहाँ कि गर्ज मतलब गर्ज यह है, तो वह कहन कि चलत ही बाबू, तो वह आवत है। हाँ, उनका हम कहे तू साइकिल से आवा। हाँ, तो लिया आया, लेकिन साइकिलिया कैसे आवे? साइकिलिया रही ना, तही के मारे वो आवत हाँ साइकिल से वहीं आ हम तो कहते हैं, उनका प्रताप के फोन फान कुछ जिन करें, बात ही जिन करें उनसे अब। नाही तो कह दे, यही बता दे। तब वो अपने आप होश में आ जाएंगे। चला, जा देखा, चली धनवा हाँ, चला, चला, बांध दे। चला। हाँ, हाँ। पानी उनी पीबिया? नाही, पानी उनी न पिए, हम आवत के रास्ते में चाबी दे दे। आइए। हाँ। उहे तो लोग पूछत रहे हैं। कहाँ गए? गए तो खेते, और ये महू जाते खेते। तो इनका लखत रहे, हम कहते कि चाबी भी जाई। चला, हमहू चलते हैं। चला फिर।